चला यार सेठ, क्या बात कर रहे हो सर, क्या बात कर रहे हो सर? चलो यार, अपन आज बहुत दिन हो गए, खेत देख के धान लगवा के चला गया था। चल, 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 भैया। हाँ। यार, बहुत बढ़िया काम दिखा था अपन। हाँ, ये बात हुआ। भाई, चला। बस। हाँ यार। ए भाई, केहू खेतवा एक धनवा यार काट लइगा। काट के यार, काट के। भाई साहब, हम लुट गए, बर्बाद हो गए। हे भगवान। का करा जाए? यार, हमारे धनवा खेतवा बर्बाद हो गए ना। अरे, हमारे हैजा काटे भगवती खाए, खेतवा के धनवा नाश होई गवा इनकी। चला, उठाओ, उठाओ यार, चला, चला यार, अब मत बहुत। आओ भैया, बैठ भैया। चल भैया। ये आएगा सरपंच जी के घर। रोक दिया भाई। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे तो यार, हम सरपंच हैं, इसका सबके धान वान लखौबा यार। रखा ना सकते हैं यार, उठवा लिए तो आ जावा, लप्पा दे। लप्पा दे आ जावा, तुम्हें आज खटिया। ना, एक दिन खटिया हुआ जाए, ये तो हवा लगा दिया, जो खा जाए। धान ना खा बबुआ, मनई ना खा बबुआ। काहे रखाई हम मनई, काहे रखाई, मतलब हम काहे रखाई? भाई, खेत आज तू रखाओ, हम का करे? हम काहे रखी हैं? जब का खेतवा तो तू रखाना, तो का हमका जरूरत है, हम लगबा यार। यार, रखा दिया करा यार, हम जानते हैं यार, कहाँ है, देखा यार, तू उधर बैठे हम परदेस में रहे यार, जानते हैं यहाँ। तो का करे परदेस में, पहले खेत रखाओ करा, तो परदेस जा करा। यार, आप क्या बस मुआवजा का अप्लाई कराओ पहले टिंकू। अप्लाई तू खुद कर, प्रधान का चीज के प्रधान है। और का, सरपंच का है। हम का करे अप्लाई करी यार? सब समझा लिए तो आ जाओ यार। ये सब अप्लाई ना करो यार। क्या करा तू भाई? तू समय बताए, मिल ले जा हम। हाँ, मिल ले जा, मिले कोई जा। जा, कुछ वोट ला। हाँ, जा ले ला, खेते के अप्लाई कराओ। चला टिंकू क्या बताएं, हाँ। आ गया टिंकू फिर। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? लगाओ यार साइकिल। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। बताओ तुम। हाँ भैया, बताओ समस्या। यार, वे हमार खेत के यार धान कट गया है और जो प्रधान है, कहा था जा टिंकू के यहाँ ठोकरवा लेवा। कान नीचे कटा ली। हम क्या करें भैया, जा प्रधान से मिला अपने। तोहरे लगे पठाए हैं। प्रधान हमें लगे का करे पठाए हैं? अब तू बताओ यार, अब अपने से बात पहले काहे पठाए हैं तोहरे लगे? वो काम बता सकत बा, वो काम अपन करें। ना, ये तू चला, प्रधान के लगे इलेक्शन बताई तो प्रधान। जल्दी चला यार। भाई, यहाँ पे क्या हो रहा है? भाई, यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई, ये क्या हो रहा है? अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। हाँ दोस्तों, यार, पहले पहुँच गया हमारा भैया। क्या? चलिए, प्रधान से मिली। क्या बात कर रहे हैं? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। हाँ? रुको जरा, सबर करो। क्या? जेका लगे पठाए ना, टंकू मंकू की यही कहा नाम है, वो तोहरे लगे फिर पठाए। हैं, पहले ही बतावा। फोन में रहा थे। तो बताया तो ना होता है। तो हम का करी ना होता है? फोन भेजे रहा है का भाई? ये करबे यार, का गाली प्रधान है यार। प्रधान क्या की जिताऊ भाई? अरे यार, पहले उनसे अप्लाई, अप्लाई करी, अप्लाई, अप्लाई। तोहरे लगे पठाए। अरे जब हमें लगे पैसवा आए तब तुमका देबे। निकल जा यहाँ से। बुड्ढा कुछ आए नहीं, देखा था, साइकिल टाटा कहीं आवत है। साइकिल दे है ना, टाटा कहीं आवत है। बनोबा कि आपन खाए के। हाँ? रुको जरा, सबर करो। ओमा हम कुछ ना कह सकते। काहे ना कह सकते आप? ओमा हम कुछ ना कह काहे ना कह सकते आप? क्योंकि उसमें आपकी कोई काट लिया तो मैं क्या करूँ उसमें? काहे ना कह सकते आप? काहे ना कह सकते आप? ओमा हम ना कह सकते। काहे ना कह सकते? बतावा, बैठ जा, बैठ जा। कुछ भी नहीं कर सकता, उसको आप लोग अपना भुगतिए, कुछ नहीं कर सकता। कैसे नहीं कहिए बा? क्यों नहीं कर सकते आप? आए वोट मांगने के लिए ऐसे रहते हैं। चुनाव चिन्ह खटिया आया, दे आपके खटिया, खटिया के नहीं पहुँचाया, अंगूठवा लिए खातिर आवा रहा था, अंगूठवा लिए आई हैं और काम ना करवा पाया। हमें कुछ ना है तो हमें मुआवजा चाहे बा, चाहे अपने जेबी से लाके दिया। हम अपने जेबी से का के लाके दी? कैसे ना देबा? काहे खातिर प्रधान बना? हम यहाँ नाली सड़िंजा सड़क ना बनवावे वाला है, सड़क वड़क डीएम बनवावत है, ई सब ना। डीएम ना है, सीएम तू बनोगे बस। हम का करे बनवावे? प्रधान काहे बना है? आए? यहाँ से उठा था कि तुमका सब कम रफ्तार मारे। सावधान, सावधान, ये डीएम सीएम नहीं, हमका मुआवजा चाहिए। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। बनवाए हैं, नाली आए, सड़क क्या आए? हाँ, तो यार। यार, गिर गई कि नहीं, काम निकल बना, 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 बना। प्रधान आपकी तो अच्छा। प्रधान का इनके डीएम ताई हम करत जा, पहुँच जा इनके। ये देखा भैया। ये सड़क कौन ला है? बदले के पड़े बस। उठाई जा। प्रधान बदले के पड़े।